हैं? तोका सूरज बोलावत है। तो बोलावत है, कैसे बिना बोलावत है? हाँ, गलती पकड़ी गया है। ए, हम का कीना जो हमार गलती पकड़ी गया है? आओ, चला, आप अभी समझा, हम ना जाने थे। पीठ मजबूत करे रहे। का भा, का आके डरवाए दे हमका? का डरवाए दीन, इतना मजाक करत रहे। मजाक करते, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे का, तनिक चला गए रहे वही खेतवा में। हमका छोड़ के चले गए रहे, कुछ होइ जात तो? अरे कुछ होइ जात तो भैया, हम का शमशान के चाबी लेहे टहरत ही जौन कुछ होइ जात। का हुआ, वो चाबी लागत का? अरे अब हम कहे मान ले तो ऐसे कह दीन। हाँ, मनावत रहे हमका कुछ होइ जाए ना। नहीं, ई सब हम नाही चाहित। तोका पता बा कुछ? का पता है? होली आवत बा। हाँ, होली तो आवत है, तो का करी, तोरे साथे रंग खेली? महा पागल बाटे एकदम तू। हमरे साथे होली खेले के ना कहत ही हम। बहिन बिटिया ना आई है, उनके कपड़ा लत्ता देख ना लागे। हाँ, देख लागे तो खरीद लीन जाए। हाँ, हमहू लेब। का करबू तू इतना कपड़ा रखे आ? कहाँ रखे है ये कपड़ा? उ जौन पेटिया में कपड़वा भर के रखे है, का होए उ? कहाँ भर के रखे ही? ए, 25 ठी प्लाजो खरीद के बे रखे है वही में। दूसरे के दे देबो का? कपड़ा दूसरे के ना देक चाहिए, हम तो कहा फेंक दिया। काहे फेंक देब? इतनी बड़ी दुनिया में बहुत मनई भूखा पियासा बाटेन, कोक दे देब। अरे भगवान, जेकरे तोहार कपड़ा अगर आई जाए फिट, उ कहाँ से भूखा पियासा रही? तू का कहइए बाटे, साफ साफ बताए दे हमका। साफ साफ कहे के मतलब ई है कि बताओ, मोट टाँट ही है, तोहार कपड़ा अगर केहू के फिट आई गवा, तो कहाँ से भूखा पियासा रही? तू हमरे मोटाई जिन जाकर, पहले बता देत ही हम। हाँ, तो हम मोटाई तोहरे ना गए, जानती है, तोहरे बात के उत्तर दीन है। बात के उत्तर दीन ही, इतनी मोट टाँट ना आई, ठीक बा? हाँ। और एक बात। का? जीजा कुछ कहे रहे दे का? का कहे रहे हम दे क्या? कुछ कहे रहे दे का, याद करा। अच्छा, उ जौन होली में गिफ्ट ये दे क्या है का? हाँ। हाँ, तो दे दीन जाए। चला ठीक बा। चला बाजार फिर खरीद लाई, ले चल के दे दे। जा तू ही खरीद लावे कर ले। हाँ, चला ठीक है, जाते अपने पसंद का लाउब हम। ठीक बा, अपने पसंद के लाया, फिर ले चला वहीं देहा। चला ठीक है। कहो, काहे बुलाया? कौनो गलती करे का? गलती तो बहुत बड़ी करे यार। अरे यार, कुछ कहबो ना भाई हम भौजी के। अरे भौजी के भले नहीं कहे यार, लेकिन जो ना तोरे हाथे में हथकड़ी लागे के टाइम I गया। अरे तू कौन पुलिस वाला है जो हथकड़ी लगाउबे? रुका, लगाई दिखावत है। अबे आँख बंद करे रहा। काहे का? ऐसे न के यार, देख जे अबे हथकड़ी तो मान लिया, ओका खोल खाल लिया। दिखाउबे कौन हथकड़ी है? चला लावा, हाथ लावा। कौन? ऊ वाला लावा। ये हथकड़ी है। अरे दोनों हाथ बांधा ना। ना, ये एक हाथ बांध ले बस, ज्यादा ना, एक मतलब काम शाम करे लाए रहा। कौने खुशी में देता हो? भैया, अब जनता यहाँ कौन खुशी है? अच्छा, मतलब गिफ्ट देता है? गिफ्ट देते ही। हाँ। हाँ। चांदी की है? अब यार, लागत तो चांदी के है, नहीं सोनार बदल ले हुए तो नहीं बता सके। जीजा, ओ जीजा, अरे हियाँ उबिया। एमा का बहुत ध्यान से देख रहा है? आलू आया ललके, हमें देखते यार गणेश भगवान का। अरे यार, मैं हाथ जना तो है गणेश भगवान। हैं? तो तोका सूरज बुलावता है। तो बुलावता है, कैसे बिना बुलावता है? यार, गलती पकड़ी गया है। ए, हम का कीना जो हमार गलती पकड़ी गया है? आओ, चला, आप अभी समझा, हम ना जाने थे। पीठ मजबूत करे रहा। चला देखी तो। आइए। बैठा। का बा भैया? का भा का यार, इतना यार, तू बहुत यार खराब आदमी है। अरे हम कुछ करबो त ना भाई यार। अरे करया ना यार, कितना देरी से बोलावत ही, बोलावत आ, का ता आवा लिया जा। ना यार, ये आलू ये देखे लागे एकदम मस्त यार, आलू ये कितना लाल, ये देखे लागे कैसे नहीं यार। आलू ओलू लाल जिन देखा, ठीक है? हाँ। इतनी बड़ी गलती तू कइ गया है। लगभग 5-6 हाथ के है। ए, त हियाँ आओ। ए, हियाँ पहले। लगभग 5-6 हाथ का है वो गलती के। का बा? कहाँ कहाँ गलती करी हम बताओ, हम का करते, कुछ करत नहीं ने। अरे यार, का नहीं करे है यार? अरे यार, इतना कुछ करे यार कि जान ला, जोन कुछ ही आज हम तोहरी वजह से यही यार। हम करे ही। और का, दोनों जने। हमरे देखा तू? हाँ, और वही के वजह से ना तोहका जान ले एक सजा मिले। का बोला, भांग वांग खाए के है का? अबे सुधर देते यार ये। ए यार, दिमाग इनके खराब है का? तोरे बरे फंदा तैयार है। बहुत बड़ा फंदा बा। कौन का को खुल के है? खुल के है या खोलत है? खोल के कहीं है, खुल के कहीं है, तू बतावा तो। ए, 10 सारे नहीं के, तोरी दी पे पिया साले नहीं के। हम चला है बुढ़ावा। का भाई, मतलब? या गिफ्ट हमारी तरफ से। हाँ। हाँ। आज से तो दोनों पति पत्नी हो गए। तुम्हें लगे रहा फिर अब? अरे यार, अबे वही रहबो भाई, अब रहबो करब का। कौने खुशी में देता ई? खुशी है हमारे कि मतलब हमारे चैनल बनवाया, बढ़िया चलता है। हाँ। ई बतावा, इहे तरह हमका सोने के बनवाए देते तो। तोका सोने के हम तकिए लगे हो। अरे यार, अब बनवावा है ये का? तो किनको कहेंगे तकिए लगे हो सोने के, कटाई ज्यादा पिरात ना। हमका तकिया ना चाहिए, हमका चैन चाहिए। अच्छा, ये मतलब वो साइकिल चैन है ना, वो जो खराब है, वो मतलब एक खुशी में हमका ये देता, गिफ्ट देता है। हाँ, खुशी में एका तोहका चैन दी नहीं, इनका हाथ एक दी नहीं। इनका अबे, तहु पाया है? इनका साइकिल चैन ही हो, जो मोर्चा आता है, वो ये पानी चढ़ा है मोर्चा के एकदम, वो सोने का है। ओकर हाथ में देवरनिया है, तो ओका बनवाए दे, हाँ। अरे, सोने के पानी चढ़ा है, वो मोर्चा के एकदम। नहु लहाए ना। तब लहा लेन, इतने हम खाली रहबे। ए, तोहार भाई हैं, तू का बात, तू हमें नहीं चला, कोनो बात ना बा। अरे, अरे। घरों में जाए तो होली आवतिया है ना, हाँ, होली खेल लू, छूट है। तू यार, हाँ, एकदम लंठई का। अब ये गिफ्ट दे भाई, ये लंठई बोल दे हमका तू। अरे तो यार, होली खेलउबे हमका तू। अरे तो उ सड़िया लै ले तनिक महंगी वाली ना। ले, पकड़ा। बैगियो ले ले, अगर जाए ससुरारी परसों पैसे वैसे धरे। हाँ, पहले सब ही धरत रहे चुन्नटी आई। भैया, आप सब देखें, आज हमारा साड़ा, ओ, साला, गिफ्ट तू दे है, गिफ्ट दे है? हम दी नहीं। हैं? अरे, तू ही ना जाने के मान ले यार। हाँ। हाँ। ना, ये कहे हुई है तो नहीं यार, हमारी बहुत पहले से ख्वाहिश रही, हम तू तो कह रहे हमका बुलेट दे क्या? तो बुलेट जब वो आए, जब आए वो कई टाइम तो वो देब, लेकिन बात वो तो कह रहे नौकरी पाउब तब देब ना। का करे बुलेट का? साइलेंसर इसको दे मुँह में। नौकरी, नौकरी के मारे सब ले देते हैं। फड़फड़ात रहते हैं। तो आए कैसे मुँह आए, एक्सीलेटर है, हाँ, उधर खींच, खींच, खींच करते हैं। हैं? क्या बता? भैया सब देखे, गिफ्ट दे हैं हमका। चला बढ़िया है, गिफ्ट भाई चाहे 1 रुपये को हो, चाहे 2 रुपये को हो, गिफ्ट गिफ्ट होत है। लेकिन 2 थोड़ी है। नहीं यार, और मोटवार रहबे नहीं। नहीं, कारण 2 रुपये चाहिए रुपये। नहीं, बताओ, बताइए। चला बढ़िया है। आप यहाँ से देखा था, पानी ना चढ़वावा है, वो असली है। असली का हम कहते नकली आटे। अरे बहुत ध्यान से ऐसे ऐसे देखा था। अरे अब देखा तो ही, देखी ना। नहीं देखी। अच्छा, यही बिना हमका बोलवाया है तू भाई? यही बिना बोलवाए। हाँ। हम तो डराई गया, कौन सी गलती कर देहन भैया, सजा मिलत है। अरे सजा का, सजा ही जान ले आई। सजा का हम कहे यार, तो मैं कुछ कबो कहबो ना भाई। अब गटई में पहने रही है जब तक ना याद करिए। याद करिए माँ साहब से। ले हमारे तरफ से तू ले ले गिफ्ट। आलू है के कलर देखा। एको दिन के सब्जी के ना बाटे हुआ, आलू एकर देखा। रखे जाओ, एकर इस तरह आलू तो का तो मिले ना। जान ले देसी पाँच डाई के कप की आलू इतना मोटा नहीं है ई। ये तो हमरे इनके यहाँ से रहा। लड़का ही रहा, उजर की रहा तोरे के। उजर का ही रही। हाँ। चला बढ़िया है भाई, दवाई में मेहनत करा अपन सबके हो, कमात खात पड़ा रहा। भुलाए जिन कबो, बस इतना ध्यान दे है। ओ, भुलाइए बे। नहीं यार, हम तो अबे कहत ही, पहलो रहे साथे, अबे रहा। यार, मीठा उठा कुछ लावे चाहिए मैं। नहीं तो यार, अभी मीठा बढ़ के है ना यार, मीठा खाए दांत किरात है। जैसे इनके चुराना है ना? हाँ। किराना अंदर के मकोड़ा लागा है सबके। इनके तो एक ही दांते गिर गया बा, मकोड़ा खाए ले हैं एकदम से। ठीक है हमार? हाँ। ओका हटवाए दे हिम्मत से। हाँ, तो उचर तो का है, ले हटवाए दे। ठीक है भैया, अगर आप सबके हमारा ब्लॉग ये वाला अच्छा लगा हो, गिफ्ट वाला है, तो भाई आज गिफ्ट मिल गया बा, काफी मतलब खुशी के दिन अटे। और आज हम जान ले इतना खुश है, का बताई। अब देखा पता नहीं रात नींद आवत नहीं हमारे। ठीक है भैया, बाय।